अरे कुछ खाए वाए के मिले कि बस ऐसे बैठिन के पेट भरे के बाय? जा चिंटू बप्पा, रहबा एकदम गमार के गमारे तू। अरे अब्बे आवत हुए खनवा, और जौन है जिंदगी में पहली बार डाइनिंग टेबल पे बैठा हया, तो किंची बैठइयो के सुख लइ लिया कि बस अउते मान खाना चाही तोहका। का करा, जिंदगी में तो घूरे बैठ के खाए है, तो आज जो डाइनिंग टेबल मिला बाय, तो पचत नाई ना तोहरे। अरे बड़की अम्मा, वो डाइनिंग टेबल ना है, डाइनिंग टेबल कही जात है, डाइनिंग टेबल। का दतवा चियारत है सब जनी? अरे निकर गए मुँह से तो काव करी, हमहू जानी थी डाइनिंग टेबल कही जात है। देखा भैया, बड़की अम्मा खिसियाई गई। अरे दुलहिन, ए दुलहिन, ले आओ बहिनी खनवा। वैसे बहिनी कुछ हुए, लेकिन ई डाइनिंग टेबल पर ना जौन है बैठे के बहुत नीक लागत बाय, जैसे लागत बा एकदम राजा महाराजा वाली, एकदम उ आवत बाटे जैसे राजा महाराजा बैठ के खात रहे, वैसे एकदम लागत बा कि हमरे सब अमीर होइ गए हैं। हाँ नहीं तो बहिनी, जानते हैं, ई डाइनिंग टेबल हमरे पतोहिया के मिला रहा है बियाहवा मा, तो वैसे धरा रहा बांध के, मतलब ये कोठरी में परा रहा वैसे। तो जब अब हमार पतोहिया आए बा तो कहिस कि मम्मी एका निकरवाई दियब, और जौन है जब यूज ना हुए तो नहीं तो पड़े पड़े ही सड़िन तो जाए। तो हम कहन हाँ बहिनी, तो बतिये खैर सहिए कहत है वो। अब हमरे सब का जानी, पतोहिया रही ना घरा कि बैरी गाड़ कौनी मारी। तो अब आज देखा कितना बढ़िया से हमार पतोहिया यहाँ पर चदरा वदरा डाए बाए, बढ़िया, बहुत नीक लागत बा कुल मिलाई के बहिनी। जुग जमाना बहुत बदल जात बाए। हमरे सबके बियाह शादी हुअत रहा, उहे हड़िया बर्तन उहे मिलत रहा। अब तो मनई यही पीछे बिकाई जात बाए, जे गरीब बा वहू के दिए के परत बाए, और जे अमीर त अमीर देते हैं। अब बतावा, ई देश भर एक चौचला आटे। मनई पहिले भुइयां बैठ के खात रहा हा, अलाथी पलाथी मार के, और यहाँ पे अब कुर्सियों मेज पे खाए। अब तो मनई बियाहो शादी कुर्सी मेज पे खवावत है। पहिले टाट पट्टी बिछाई के वही मनई बैठ के खात रहा हा। ऐसे मनई के पाचन क्रिया भी सही रहत रहा हा। अब तो मनई बैठे बैठे खाए लिए, और हगई को होइगा बैठे बैठे, वही बैठ जा हग लिया। अरे भैया, जौन अंग्रेजिया वाली सिटिया आवत है, लेटरिनिया वाली, कि निचवो न बैठे के परे, वैसे न बैठ के निहुर के कइ लिया। आए, का कहाए? अरे, जमाना बदले के रहा, लेकिन जौन सही बा, ओका सही तरीके से रहे के रहा, जौन गलत बा, गलत तरीके से। अब बतावा भैया, आखिर ई जौन है, शरीरिया के दुष्प्रभाव नाई पड़त बा? अरे तो अम्मा, काव करबू, आजकल जैसे मनई टीवी सीरियल में देखत बा, वैसे वैसे अपन निजी जिंदगी में करत बा। और जौना मनई ई सब करे तो पीछे रह जाए, यही से गाँव वाले के मनई सब गंवार समझत है। अब देख लिया, यही जौन बगल बैठी है, कैसे हमें कही रही कि तू तो गंवार है। अब यह देख लिया उदाहरण, तोहरे बगले बैठा बा। बड़की अम्मा, बड़के बप्पा तहार बुराई करत है आजी से। करई दिया भैया, करई दिया, काव करे, बुराई न करी है तो कैसे खाना में पचे? तैसार कुछ ज्यादा ना बोलत है। अरे बड़के बप्पा, हम तो डाटा ट्रांसफर करत रहेन हैं, यहरी से वहरी। नाही, नाही सारे, अब ते रहाई दे डाटा ट्रांसफर करे का। यहाँ ऑलरेडी वाईफाई लाग बाय। अरे बड़की अम्मा, बहुत देर होत बा, भौजी कहि दे खाना लेके आई है कि ना लेके आई है? नाही रे ललुआ, फिरे कहा था इसते, बड़ी देर होई गए, वही आई नाही खाना लेके, का जानी कहाँ बाय। देखो भैया बहिन, अबे जो हम बोले हुए तब हमका घौघाई लेती नहीं है मोटका देवी। हरदम हमका, हमरे बेटवा का एकदम धरे उठाए रहा थी, जौन पहिए तौन कहि दई है, अपना चाहे जौन कहे तो का नाही। हे भैया लल्लू, जा देख तोहार भौजी का करती हैं, जा देख भैया तो। ठीक है बड़की अम्मा, हम देख के आई थे। ये तो भौजी खर्राटा भरती है, वो हमारे सब डाइनिंग टेबल पे इंतजार करी थे कि खाना आए, खाना आए। वाह, बहुत सही भौजी, बहुत सही। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, यो। का भवा दादा, का भरे ललुआ, काहे चिल्लाइस तै? अरे पियाजी, हरिया देखा अपने नतहिया के। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया मोटका देवी। जैसे तू हमरे माई के सथवा करे हो ना, वैसे तोहरे सथवा होता है। चिंटू क दुलहिन, ए चिंटू क दुलहिन, चिंटू क दुलहिन हो, उठबू? क्या हुआ मम्मी जी, क्यों चिल्ला रही हैं आप? सो रहे थे, सोने तो नहीं देती हैं आप लोग। पता नहीं क्यों यहाँ पे भीड़ लगा के खड़े हो सब लोग। वाह, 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 वाह। एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी, हमसे जबान चलावत हो। तोहार पकड़ के जिभिया ना खींच लिया, बताई दीत है। एका जाने रही तू, समझियो? अबही तो हमका जानती हो ना, हम होई मोटका देवी, मोटका देवी। जो आज तक का हम केहू ना सुने तो तोहार सुनब। अरे मम्मी, पहले ये तो बताइए कि आप चिल्ला क्यों रही हैं? क्या मैंने कर दिया अब? अरे हरामखोर, कमीनी, बदतमीज, तू हमसे जबान लड़ावती हो? हम कब से हुआँ डाइनिंग टेबल पर बैठी हैं और तीनों चारों जने और कहें कि जौन है खाना आवत हुए, खाना आवत हुए, सब अगोरत है कि हाँ खाबा आवत हुए, और तू हियाँ पहुड़ के जौन है सोवती हो, खर्राटा भरती हो। पागल हो गई हैं क्या मम्मी जी आप? मैंने कहा था कि मैं खाना लेके आ रही हूँ? मैंने तो ये कहा था कि हाँ, मैं अपने लिए खाना लेने जा रही हूँ। अच्छा, एकरे मतलब तुहिन बनाई लियो, तुहिन पेल लियो, हैं? घर के मनई के चूल्हे दुआर मा। बहुत सहूर सीखे हो तू, बहुत सहूर सीखे हो। जा, जस तू करत यहाँ वस केहू करत न हुए। का जानी का तोहरे महतारी बाप सीखे पढ़े के भेजे यहाँ। मम्मी जी प्लीज, अगर मैं कुछ बोल नहीं रही हूँ तो इसका मतलब ये नहीं कि मैं कुछ बोलना नहीं जानती हूँ, ठीक है? और सबसे पहले आप मेरे रूम से बाहर होइए आप लोग। आप लोग को इतना भी सेंस नहीं है कि नॉक करके आना चाहिए किसी के रूम में। और हाँ, खाना बना के रखी हूँ, जाके आप लोग अगर खाना है तो खुद ही परोस लीजिए, मैं नहीं निकाल पाऊँगी। मुझे भी इतने सारे काम रहते हैं, मैं भी थक जाती हूँ। और मुझे अब सोने दीजिए प्लीज। बढ़िया बा, मोटका जैसे हमरे साथे करे हैं ना, अब इनके पतोहिया इनके साथे करती बा, जैसे को तैसा। अरे हरामजादी, ते हमसे जबान लड़उबी, ते हमसे जबान लड़उबी? मोटका देवी से जबान लड़ावत है इस। मैं जुबान नहीं लड़ा रही हूँ, प्लीज मुझे अकेला छोड़ दीजिए और मुझे सोने दीजिए। एक तो मेरे सर में वैसे भी हेडेक हो गया है। अरे बड़की अम्मा, रहइ दे भौजी, सोवे दे, चला अपने सभी परस के खाई लेवा जाए। हाँ भैया, ते फुरे कहत हइस, आखिर भूखियो तो बहुत जोर के लागी बाय। चल भैया। पता नहीं ये गंवार लोग कहाँ कहाँ से आ जाते हैं, ऐसी सी बातें करते हैं कि मुझे इतना गुस्सा आता है ना कि मैं इनको क्या कर लूँ सच में। खैर जो भी है, अब मैं सोने जा रही हूँ। अगर अब किसी ने डिस्टर्ब किया ना तो मेरे से बुरा कोई नहीं होगा।